ये ललकी दखिनहिया, कहाँ है रे? चलबे नाई, आज 5 सितंबर हुए, क्रिसमस डे हुए। हाँ, चल रे, सांता क्लॉज से और गिफ्टिया ले आवा जाए रे। ललकी दखिनहिया, आ जल्दी, कहाँ है रे? ललकी, ए दखिनहिया, कहाँ है रे? दूर मिली ना, पता होइ जात है जौने दिनवा इम्पोर्टेंट कमवा रहत है, नाही तो। का हुआ हमार जीजी, का बोलावे आ गए? माई लोग, अबे निंदिया ना पूर्व बता, का करत रहे माई लोग घना घुसर के आए? अरे हमारे जिज्जी वो खाना बना बना के खाए पी के और गए लेटन, राम जाने अखिया लाग के बड़ा नीक नींद लाग रहा। हमारे जिज्जी आग जगाई दिहलू, अबे ना और सूते के मन कहत रहा। अरे माई लोग, जनतू नाही, आज 25 दिसंबर हुए, आज क्रिसमस डे हुए, आज सांता क्लॉज अइहैं, सबके गिफ्ट दीहैं, तो चलबू ना गिफ्टिया लेवे? चला ले आवे गिफ्टिया। अरे जिज्जी, कुल चीज भुलाए जाबू दादा, लेकिन खाए के और मुफ्त में गिफ्ट पर लेवे के कब्बो नहीं भुलाबू हमारे जिज्जी हो। मने कहिए से इंतजार करत है 25 दिसंबर आवे, 25 दिसंबर आवे। अब एक मुड़े फाड़ के 25 दिसंबर। चला, चला, हमारी जिज्जी ले ले गिफ्टिया भाई, काहे तरसवाई तुम्हें, चला। अरे, जब पहाड़वा पर से उतर के नीचे आबू तब तो चलबू। हाँ, पहाड़ पर खड़ी है, चल नीचे उतर। Happy Christmas Day, Santa Claus. Same to you. बोलो टोपी वाले बच्चे, तुम्हें कौन सा गिफ्ट चाहिए? जो आप गिफ्ट लाए हैं, मुझे वही गिफ्ट दे दो और मुझे कुछ नहीं चाहिए। ए लो बेटा, मेरे तरफ से gift. Thank you, Santa Claus. लो बेटा, तुम्हारा गिफ्ट है। Thank you, Santa Claus, हमें गिफ्ट देने के लिए, मुझे यहाँ पे बुलाने के लिए thank you. हमें गिफ्टिया नहीं देबो, हम यहाँ खड़ा है। सबको मिलेगा बच्चा, सबको मिलेगा, इसलिए तो मैं आया हूँ आप सबको गिफ्ट देने के लिए। तुम कौन सा गिफ्ट लोगे बालक? हम बताई हमें का चाही, हमें मेहरारू चाही। अरे बालक, ये क्या मजाक कर रहे हो? हम मजाक नहीं करत, हम सही में कहत हैं, हाँ, हमें मेहरारू चाही, हाँ। हे कलुआ दहिजरक पुतवा, मेहरा सा हया मेहरा, वो मेहरारू चाही। अब एक थप्पड़ मारब, गन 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 नचबा। अरे पुत्री, क्यों डांट रही हो? अभी बालक है, नादान है, तो समझ में नहीं आ रहा है तो बोल दे रहा है। जब अपने आप में हो जाएगा तो नहीं ऐसा बोलेगा। अरे जनतो नाई बाबा, ई बहुत बहुत हुक्मजी बा। हाँ, ई हमारे जियरा एकदम जरा ढारे बाटे, जरा ढारे बाटे हमारे जियरा। ए लो बालक, मेरी तरफ से यही गिफ्ट है तुम्हारे लिए। नहीं, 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 हमें नहीं चाहिए, हमें मेहरारू चाहिए। अरे ये दे दे पुतऊ करटाऊ, तुहे मेहरारू में चाहिए, हाँ? अबिन बित्ता भर के आयो नहीं। अरे बालक, ये गिफ्ट रख लो, जब तुम्हारा उम्र हो जाएगा, बड़ा हो जाओगे पढ़ लिख के, तो वो भी आ जाएगी। पहले प्रॉमिस करो हमसे कि हम बड़ा हो जाब तो हमें मेहरारू दिलवाइबो। मैं प्रॉमिस करता हूँ बालक, बेटा, जब बड़े हो जाओगे ना तो खूब अच्छी बीवी दिलाऊंगा तुम्हें। तो ठीक है बालक, अपना अपना गिफ्ट लेके जाओ अपने अपने घर, खोल के देखो इसमें क्या है, उसके बाद मैं रात को आऊंगा तुम सबके पास। ओके। पहले जोर से बोलो सब लोग, Happy Christmas Day. Happy Christmas Day. अब चल, चल, कल देखा घरे बताए थे, चल।